परेशानी है यहाँ। लड़के हैं, दीपावली आवत है और गरीब मनई जब तक दीपक उपक बेचब ना, दिया उआ बेचब ना, तब तक पैसा होई ना। अब ये लड़के हमारे कलकान करते हैं, अब चली थे कहूँ दुकान उकान लगाई, दिया उआ जो कुछ बिकाएगा तो हमहूँ अपने लड़कन खातिर मिठाई और कपड़ा और जौन होत है छुरछुरिया उरछुरिया, गोला तमाशा लेके आइब और का। हाँ भैया, लड़कियों बड़े कलकान। जाई थे भैया, अब आई थे, ठीक है, और परेशान ना हो, मिठाई मोमबत्ती जौन होत है सब हम लेके आए दीपावली, ई दिया बेच के, ओके? ठीक है भैया, हाँ, जाई थे। ले लो लड़के, दिया पर ही कोई नहीं लगावे देते। ऐसी चाहे मालिक कोई ना बोले, लगाई ली, यही लगाई ली, जो चार पैसे बिकाए जात, तो हमहू अपने लड़के वालन खातिर मन मिठाई लिहा चलित है। ऐसी ना हो कोई बोले लागे, यहूँ एक जगह तो भगाइन दिन, गरीब मनई के कोई नहीं सुनत है। एक दिया, दू दिया, काव लगाई हियाँ, कौन चीज करी? अरे भैया, ई कुल का लगावत हो ऐसे? मालिक, वो होए दिया होए माटी के। तो वो उधरियन जा लगाओ, ऐसे छुड़ाओ तो बताई। अरे मालिक, लगा ले जो। चला जाओ उधर लगाओ। मालिक, लगा ले तो चार पैसा कमाए ले। चार पैसा ऐसे मोहरा पे लड़के वाले नीचे रहे, तू वहीं आए हो, लगाए हो दुकान पर। मालिक, तुहार गोड़ पकड़ी, छोट छोट दो लड़के हैं। जाओ, ऐसे से बताओ, ऐसे उठाओ, उधर जाओ लगाओ। अरे दीवा पर बेच के हम ले जाओ कुछ। ना, ना, उधर जाओ तो बताओ, ऐसी आवत जात है, मने यहाँ रास्ता में यहाँ कहाँ लगाई? कोई नहीं लगावे देते, वैसू के ना बाबू भगाए जाओ देते। लगाओ, कोई ना भगाई, जाओ ऐसे लगा लियो। जाओ मालिक, गरीब मनई का कोई अपने मुहारे द्वारे, कोई कहते दुकानी के लगे ना लगाओ, कोई कहते घर के, तो हम कहाँ चला जाए? तो बगल में जाओ लगाओ, ऐसे जाओ तो बताई। नहीं गयो? जाओ, तब बताई बड़ी। चला जाओ ऐसे से कहीं। अरे गुस्साओ ना मालिक, जाई थे। हाँ, जाओ, उधर लगाओ। जाओ, वहाँ लगाओ, नहीं लगाओ। कोई नहीं सुनत है भैया, लगाओ नहीं। भैया के ऐसी लाओ दुकनिया लगाई ली और थोड़ बहुत बिका जा तो हमरो लड़के कुछ खाए पी लेते। का भैया? जय राम मालिक। जय राम, जय राम। का बात है? अरे यह दिया हुआ, दिया पर ही है, कुल माटी के सामान है। घर के समनवा कहाँ लगाए लेबो? अरे लगाए ले। अरे नहीं, उठाओ भैया, ये सब जो है दिया हुआ, ये सब ले जाओ उधर कहीं, अपना जो है उधर लगाओ साइड में, दुकान जो है घर के सामने कहाँ लगाए लेबो? गरीब मनई बाबू, लगाए ले। गरीब मनई हो तो ऐसे का मतलब है बताओ? हाँ, ये पूरा जो है घर के सामने मरबो भाई, सब कूड़ा कबाड़ कर देबो, हैं? बताओ। लगा ले तो मालिक। नहीं, ले जाओ, उधर साइड में लगा लो, उधर जो है सड़क के किनारे लगाओ, ताकि उधर बिके उके। यहाँ घर के सामने तोहार का बिकी होती है? कोई नहीं लगावे देते मालिक अपने अरे ठीक है, तो उधर ही रखो, कोई का मतलब है उसे, जाओ ले जाओ उधर अपन किनारे ले जाओ लगाओ। ठीक है मालिक, और का, जाए तो कहूँ देखब रोड वोड किनारे लगाई। कोई एक दिया नाई दुकान ना, एको जने मालिक लोग कोई लगावे दिन। ए सुने तो लड़के, या लियो भैया, जितना लेके ना दिया उतना सब लौट आओ बाबू। का करी, कोई नहीं लगावे देते, गरीब मनई कोई साथी नहीं रहते भैया। दुई जन के मुहारे लगाए, दोनों जने भगावत आए। सोचे ना कि यह दीपावली का अगर कुछ दिया हमार बिकाए जाई, तो थोड़ बहुत हमहू लड़कन के हम मिठाई ले आए, कपड़ा ले आए, नवा नवा आए। हमार किस्मत आजकल कोई नहीं गरीबे के सुनते भैया, का के सुनती हो, पनिया लाओ तनी। कुछ एक दिया नाई बिकान यार, अब का करी? अब हमार लड़का को खेलेगा, अब आई कि बप्पा बेच के लाए हैं पैसा, कुछ मिठाई लाए हैं, कुछ मोमबत्ती लाए हैं दीपावली के दिने। अब हम का करब भैया? हम तो कहते भैया कि कोई आजकल के सब वह चाइना का आइटम खरीद खरीद बिल्कुल जान लो वातावरण खराब किहा देते हैं वातावरण भैया। जवन जहरीला जहरीला गैस और शुद्ध दिया, जौन दिया रहा कि दिया जलावे के चाहिए, ओका कोई लेते नहीं है कि तई भर कोनो गरीबों के भला हो जाए। लिए तो बातें छोड़ो, सब भगाए दीन अपने मुहारे से, का करी? अब का करी हम, लड़कन का कौन जवाब देबे? वाह रे हमार किस्मत। ठीक है, चलो और का, पानी धानी पी देखी तो फिर हम काल करब कोशिश, बिकाई जाए तो बिकाई जाए।